कहो, हे अधिकारी, ई बतावा, काहे बिना एकर घर गिरे, हैं? एकर शकल तोहका देख के लागत है कि जौन आटे बहुत अमीर है, के घर ठेल देई, कौनो ई अपाहिज बनाए बाटे का, हैं? हे प्रधान जी, ज्यादा चिल्ला जिन। हाँ। ठीक है ना, अगर आपक नुकसान है। हमार कौन नुकसान है? आपा हन 4 महीने से जौन दौड़ दौड़ जात रहा दफ्तर का पिसवा लगावे, आरसीसी बिना जौन, वह अट्टे हुए बने, इनके घर आवत है तो गिरे ना। तो ई एक काम कर तू अधिकारी, हम तो कहत है तुरंत जेसीबी मंगवाओ, तुरंत घर ठेलवावा। अगर दीदी हो, हे दीदी, दीदी, कहत है दीदी। का बा भैया, इतना काहे घबरावन बाटे? अरे जल्दी से 5000 रुपया ले आओ तो, बहुत जरूरी काम बा। अरे भैया, अबे 2 दिन पहले 5000 रुपया तोका हम दे रहे, फिर 5000 रुपया मांगत बाटा। कहा थे जुआ उआ ना खेला, नहीं तो घर अपन बर्बाद होइ जाए। अरे दीदी, तू तो बिना जाने समझे ऐसन कहती, हम जुआ उआ खेले बिना नाहीं मांगत है पैसवा। तब कौन आफत आई बे जो तोका हर दूसरे दिन 5000 रुपया चाही? अरे दीदी, जानते हमरे ना दिमागे में एक आइडिया आए बाटे। अब वो 5000 रुपये दे ना, ओके जाते नोट छापे वाली मशीन ले आओ। नोट छापे वाली मशीन? हाँ, हाँ। रुक जा, हम पैसा लेके आवत ही। हाँ, हाँ, जल्दी लेके आवा। है ना, ले भैया। कितना बा दीदी? 10,000। अरे तो हम तोसे पाँचे मांग रहे, का करे 10,000 दे दिया है? उ बताई ना। हाँ। घर हम फालतू में बैठी रही, तो यही बिना ना मशीनिया दुई ठे लाया, हमहू बैठे बैठे नोटिया छापम ना। अच्छा, अच्छा, बहुत सही दिमाग लगाया, नहीं, ठीक है, अब अपने घर में रुपये रुपया आए। ठीक बा, जल्दी आया लेके। दीदी, दीदी हो, अरे कहाँ चली गऊ? भैया लइके आए बाटे मशीनिया। आइए भैया मशीनिया लइके। हाँ। एक काम करा, ओका एक ही कमरा में रखा, बढ़िया सजाओ जाओ, ठीक बा? हम पूजा के थाली लेके आते, पूजा उजा करके बकायदे नोट छापी फिर। अरे हाँ, ठीक है, हाँ ना, ले पकड़ा, लइ जाए सजाए पूजा कर ले। ई भैया, ई तो कटोरा या मशीनिया कहाँ बा? अरे दीदी, एक कटोरा खाल के में लेहे है, एका लइके ना चाहे जौने गांव देश में निकल जाबू ना, सब भीखे से भर देइहैं कटोरवा पूरा। तो हमसे भीख मंगाउबे? और का, नोट छापे वाली ये जान ले, सबसे सस्ता और सबसे बढ़िया जुगाड़ बाटे। 5000 रुपया लग जाए कि 10,000 रुपया, कटोरा लेके आए बाटे, कटोरा इसमें लेके दे हमार पैसा। अरे तो खर्चा होइ गया जौन अटे, 5000 के कटोरा रहन है और दो कटोरा ले रहे 10,000 के, एको पता ना कहाँ गिर गया बा। रुक जे, खड़ा रही तो हम बताई। अरे अब रह जा, पैसा ना चाहिए हमारे, बहुत है, इतने में काम होइ जाए हमारे। रुक जा, रुक जा, तो काम बताए थे भाई। अरे, अरे। अरे, देखात ना साले तोका, हैं? भिखारी साले लड़ जाता है के? ए भैया, ए। रुकी रहा है, ए ना करा। अरे यार, सुन बे पहले हमार बात, हम भिखारी ना भाई। कहो तू के है, जौन हमरे गाँव में आए, हमहिन के मारता है तू? मतलब हम के है? हाँ, के है बताओ तो, अपने आप का बड़का नवाब समझता है, नहीं मरबे हमका, हमरे घरे के बहरे। मतलब तू अधिकारी के ऊपर हाथ उठाउबे, हम अधिकारी है। कौन अधिकारी है तू? तू साले भिखारी है, तू का जनबे हम कौन अधिकारी है? भिखारी ना भाई, ये हमार घर आटा है, तो हमार दीदी खदेरे नहीं, हमका मारे बिना हुए भागा रहे। अच्छा, ई घर तोहरा है जौन हम देखत है? हाँ, हमरा ही आटा है। ना, अब जौन लगा दी चोरी के इल्जाम, लगा दी गोहार। हाँ, लगा दे गोहार, ई घर वैसो गिरे। घर कैसे गिरे है? नहीं, मतलब तू तो है इतनी बड़ी हिम्मत, तू हमारा घर ठेले की बात करता है? चला जा, नहीं, बाहर फोड़ा मारा, फूट जाए मुंह। अगर एक फोन कइ देब ना, कुड़की हो जाए, घरो चला जाए, जेलो चला जाए, पूरा हो जान ला। ये तो होश में बात क्या है, बिल्कुल। नहीं, नहीं, मतलब होश में बात करते ही, मतलब काहे घरा गिराउबे हमारे भाई? घरा गिराउबे भी ना कि खड़ंजवा आरसीसी पास भया है और इतना पातर बा कि ट्रैक्टर वैक्टर ना जा पावत, मतलब बड़ी गाड़ी। हाँ। तो यह है इतना 3 फीट जानत हो, यहाँ तक चौड़ा होई, समझा? कि इतना तो है, घर गिरावे के पड़े पूरा पीछे का। तो साला इनका फटाफट गिरवा लेना, अगर जेसीबी चले तो पूरा ढकेले, ओकर बाद अपन पूरा बनवाया। रुका, हम आवत है साहब, आप चलें दुअरवा बैठे, हम आइए। चला ठीक है। हाँ, हाँ। अरे प्रधान जी, हमका बचा लेना, हमार जिंदगी आपे हाथ में है, ना हम खाए बिना मर जाब प्रधान जी। अरे यार, एकदम यहाँ से पगलाई का रे? जब सारे तोहरे राशन पानी खतम होए, तब आए के हमहिन से दुखड़ा रोवत है। अबे दिन रहे दुई बोरिया राशन जौन आ तोहका, अब वहाँ खतम होइ गवा, लाइक कटोरा भीख मांगे लाग्या। हम कहत है कम बाटे, कल के दो तीन बोरी और उठाए लावा, लेकिन रोवा ना करा करा हमरे सामने। अरे प्रधान जी, ई कुल बात नाय बाटे, बात कुछ दूसरे है प्रधान जी, अब का बताई हम? अब कवन बात होई गे, हैं? प्रधान जी, कौनो सरकारी अफसर आए बाटे, कहता तोहार घर गिराई देब। अब हाँ, घर गिरा देंगे। अब प्रधान जी, अगर हमार घर तो गिर जाए तो हम कहाँ रहबे, बतावा? अब हमरे लगे उहे कच्चा मकान बा, ओकरे बाद का बताई? अरे काहे रोवत है यार? हमरे रहे के बाद गिराए देंगे? केहन बड़का निपोर चंदी अधिकारी बन के आए बाटेन, हैं? पता नहीं। और जौन आटे उनसे पूछे ताछ करे लागे तो मरबो बंद तीन हाथ। एक काम करो, चलत बताई उनका भाई, अब उनके हम सारा निकाल दे। कहो, हे अधिकारी, ई बतावा, काहे बिना एकर घर गिरे, हैं? एकर शकल तोहका देख के लागत है कि जौन आटे बहुत अमीर है, के घर ठेल देई, कौनो ई अपाहिज बनाए बाटे का, हैं? हे प्रधान जी, ज्यादा चिल्ला जिन। हाँ। ठीक है ना, अगर गांव के विकास होए के है तो इनके घर गिरे। अब ना, बताओ प्रधान जी, पूरा गांव के विकास जौन आटे हमरे घरे गिरे से होए, ई बताओ गांव के बर्बादी होए कि विकास होए? अब आपका लागत है हमार शकल देख के कि जौन हम दोबारा मकान बनाए पाउबे इस तरह? अरे हम बतलात ही ना, एके पहले शकल देखा, हाथे में कटोरा बा, भीख मांगत है, तू एके घर ठेले बिना कहता, और कौन है? लेकिन भीख ना मांगत कहत हन। अरे भीख ना मांगत हो, लेकिन गरीब बा। अब फिर कौन ऐसा विकास आटे जौन आटे कि एके घर बेगर ठेले के होई न पाए, हैं? अब वो तो अधिकारी जी हम कहत ही मौजवा में बहुत जमीन बाटे, जौन तोका विकास करे के आ जा हुई करा। चला ठीक है प्रधान जी, न होए, लेकिन एमा आपे के नुकसान है। हमार कौन नुकसान है? आपे हन 4 महीने से जौन दौड़ दौड़ जात रहा दफ्तर का ऑफिसवा लगावे, आरसीसी बिना जौन, वह अट्टे हुए बने, इनके घर आवत है तो गिरे ना। कहो आरसीसी? और का, खड़ंजो जौन सकेत खड़ंजो बा, ओकर चौड़ा के आरसीसी जानता, वैसे 8 फीट के रहत है। तो ई एक काम कर तू अधिकारी, हम तो कहत है तुरंत जेसीबी मंगवाओ, तुरंत घर ठेलवावा। अगर कौनो दिक्कत होती है तो आज जेसीबी ना चलत गया तो हमार जेसीबी उठवाए लावा। ए प्रधान जी। चुप, फालतू बोलना। अरे ऐसन कैसे जौन आटे हमार घर गिरा देंगे, बताओ तो? एका मतलब ई नाई ना कि जौन सड़क चौड़ी हो तो हमार घर दुआर ले लेंगे। हम कुछ ना जानी तो हमार घर न गिरे, नहीं बता दी तो हम हाई कोर्ट तक चला जाबे। चाहे जौने कोर्ट जाब्या, सरकारी क्या काम में अगर बाधा डलबे तो फंसवाए देब, तो काम बता देत ही। खड़ंजा के बाद जब बनत आरसीसी या इंटरलॉकिंग तो दोनों तरफ चौड़ा होत रोड, समझत है कि नहीं? और जौन आवत हो हिस्सा में तो आ, उ दीवार ठेली जाए, ठेली जाए। हाँ, तो का प्रधान जी, आप डिसाइड कर ले, आपे रोकत रहे, आपे फिर कहत है। नहीं, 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 आप काम लगवावे, कौनो दिक्कत ना बा। हम काम ना लगवाओ। हाँ। हम ओका देखे आ रहे, मुआयना करे आ रहे, ओका नपवा देब तो का 8 फीट आपन, एसे कम ना बनवाया। अगर कम रहे, हाँ। बनी रहे, पैसा पास ना हो दे, भी ध्यान दे। नहीं, नहीं, 8 नहीं, 9 कराए देब यार। नहीं, जितना नियम है उतना कराया, वह उतना कराए तो बहुत है। नहीं, नहीं, करा दे, टेंशन नहीं ले, आप जाएं। बहुत प्रधान के देखे तो इनके ना है। अरे। 8 फीट बताए, कतो 6 फीट, कतो 5 फीट, कतो 8 फीट, वह दिखावा थी बस। अरे हमका सब पैसा खपर गई यार। हमका एहमा मतलब जौन आटे विकास बढ़िया दिखावे का है, ढंग से नाली ओली सब बनवा देबे हम, टेंशन जिन ले आप। नाली नहीं, पाली बनवा देंगे प्रधान जी। बताओ क्या घर जौन है उजाड़ के जौन आटे आप घर बसावत है, हराम के कमाई का आवे जान ले तो हराम के तरह जाबो करबे। अरे तू घर गिरवाए तो है, प्रधान जी कॉलोनी पास करवा दी है, ओकरे बाद कॉलोनी बनवा दी है। हाँ, कॉलोनी बनवा दे भाई। कौन प्रधान जी विकास, जहाँ विकास है प्रधान जी के? प्रधान जी की ये जौन आटे 5 साल हो गया, मतलब चौथा साल चलता है आधार कार्ड जमा करे, कहिए तोरे जौन आटे आधार कार्ड में एक मिस्टेक है, अबे आज तक वो मिस्टेक बताए ना पाए। अरे मिस्टेक है यार, तब का करी अब? अगर सही कराओ ना। अरे तो कौन मिस्टेक हुआ है बताओ तो सही तो कराई। अरे यार तोरे आधार कार्ड में तोरे बाबू का नाम लिखे कुछ और लिखा था कुछ और वहाँ कुछ, तो का करिए बतावा? अब एके मतलब देखे ना तो पूरी जमीनियो चली जाए यही चक्कर में, मिस्टेक के चक्कर में। अरे नहीं अधिकारी साहब, हम कहत है ये जौन आटे आपे कुछ करावे, बतावत है, हम कहत है हर एक मनई के नाम दुई ठे होते, गोहरावे वाला अलग और लिखे पढ़े वाला अलग। चला ठीक है, 5000 रुपया लेके दफ्तर ऑफिस चला जा कल। हाँ ठीक है, जा कराई ले आओ का, कराई ले तो कॉलोनी हम देवा दे भाई। और रही बात रोडवा बनाई दा यार, देखा गाँव के रोडवा जब बन जाए ना तो आवे जाए में सबके आसानी होइ जाए। नहीं, नहीं प्रधान जी, हम सब तहा जौन आटे चलत है, उ समझत है चाल, जान ले। पायक जौन आटे 8-10 लाख रुपया हेमे हुलबे तो उहे जौन आटे दलाली हुल देता है। अब मतलब तू हमरे ऊपर इल्जाम लगउबे, हैं? इल्जाम मतलब हमारे बिल्ली हमारे से म्याऊं करबे अब? अब फालतू बोले ना, बता देत ही। ना, हैं? ऐसन घर दुआर गिरवाई देबे क्यों कर? हाँ। रात बताए सबकी प्रधानी, तू दुआर गिरवा। कहो हे महंगू, ई बतावा चकरोटवा काट लेता है, आदमी आए जाए कौनी कहीं, हैं? अरे, इतना बाकी है तो। बाकी है? हाँ। तो का करबा, चकरोटे कटबे तू? अरे हम कहत ही घसिया तो उचारत ही। नहीं, नहीं, घास उचारत है। 8 फीट के चकरोट होत है, और तुसे काट काट के ओकर 6 फीट बनाई देबे। अब बाद में कहबे प्रधान जी, जौन अटे काव करे बाटे तू। अब बताओ, चकरोट यहियाँ तक रहन है, हैं? हाँ प्रधान जी, मनई कहो बहुत दिक्कत होत है हियाँ। हाँ। अब हियाँ ताई ना रहन है। अरे हमहिन बनवावे वाला, हमका जिन पढ़ावा, समझत है कि नाहीं? हियाँ तक चकरोट रहन है, तू काटे बाटे, तोहरे ऊपर पता है का होए? का होए? मुकदमा दर्ज होए, 22 बी क मुकदमा लगवाउब लेखपाल से, तब तोहका समझ में आए, जब जेल रखउबिया तब, समझत है कि नाहीं? नाहीं, कह दे हाईवे पास भराने, काट के आधा कइ दे यही, अब खड़िंजा बिछवाए यही। हाँ, तो वो लेखपाल जो रिपोर्ट लगाए, वो आपे लगाए, समझत है कि ना? इस तरह थोड़ी होत है यार कि तुसे जब देखा चकरोटे काटत रहा हरदम, हैं? प्रधान जी। का? का भाई? अच्छा, एक काम करा हो चेला, एमा 100 तू ले ला, 100 हम। हमसे तो सीखा यार, चाहे चकरोट काटे, चाहे जौन काटे, चाहे पब्लिक जौन आटे, पानी में आवे जाए, चाहे जैसे आवे जाए, हमसे का मतलब? काटे रही है तो फिर बनवाओ। अंदर रख। हाँ, हाँ। का हो, का हाल है? ठीक है प्रधान जी, ये देखत है जौन आटे दलाली हुलब ना छोड़बे। अब बतावा ले, कहो प्रधान जी, तोहार कीमत मतलब आलू के बोरी से कम है यार। बतावा, 200 रुपया में बिकाई गया, 2 फीट चकरोटे बिना। अरे पगला ना का? केस 200 है? केस 200? कौन 200 हम ली नहीं हो? हाँ? अरे तो हम देखे ना, बतावत है का, ऐसा बात करता जैसे भगवान हमरे आँखिन न दे रहा है। उ प्रधान जी से चाय पानी भी नहीं मांगत रहे, प्रधान जी लावा दे तो। हाँ, इनका देत रहे जौन आटे, तो लेबे ना भन, तब उहे मांगत हा फिर से। हाँ, लावा दे प्रधान जी। ले, चाय पानी कइ ले, समझा? ठीक है प्रधान जी। हाँ, और तू जौन ना बीच में लुबुर लुबुर जिन करत, तोहार घर खुदे गिरे वाला हो, ओका बचाओ बस। अरे प्रधान जी, हम तो अगर कहते, अगर जौन आटे पैसा देब काम हो तो ले प्रधान जी, 2000 रुपया बाटे। ए, सरेआम घूस देता प्रधान का, जा। अरे हमार गिरे से बचाई दे। पागल है का? तोहरे जौन आटे इतना रुपया के वजह से हम चली 8-9 लाख रुपया पे बर्बाद करी, हैं? हमार 8-9 लाख रुपया कम से कम हमार बने। इतना दिन जौन आटे हम टहर टहर के कैसे सोचत रहे, ओका पास होए, तू आया यहाँ हमका दे के आए कि हमार घर ना ठेला जाए। और का? चक्कर में ना रहा, समझा? उ ठेला जाए। वही प्रधानो जी के फंसावता, जानन के प्रधानी चली जाए। अब तू तनी हिसाब से काम करा, बता देते ही, हमरे साथे लंठाई करे आ। अरे प्रधान जी, मिल ले फिर दोषी आई के, चाय पानी देहे जाए बस। हाँ, ठीक है। हाँ। चलो, चलाओ, चली। काहे का अर्जी आए हो? हमार अर्जी ना आई बे, पूरी निकल के। का भवा? अरे यार भैया, का बताई यार, जौने समय में साला आरसीसी रोड पास होइ गया, हमरे घर के ऊपरा कहीं जाता है। कहूँ ऊपरा कहीं जाता है आरसीसी? अरे हमार कहे के मतलब जौन 3 फुट जौन आरसीसी में जाता है, ओका जौन आटे आज अधिकारी यार हम कहीं ठेल देना है, दिक्कत होइ जाए, गाँव के विकास ना हो पाए। तो फिर? यार, उहे तोका देखे यार, तू चकरोट काटत रहे, प्रधान का 200 रुपया देहा, वो तो मान गए। तो यार, हम 2000 दे के राजी है, तबो ना मानत है। कहाँ 200 रुपये दे? या बाटे हमरे पास 200 रुपया यार। तू बता, बता, 200 रुपया दे, हम देब वो। अरे, वो तो हमरे वजह से बच के बच्चा ना है, तो आज चली जात 2000 रुपया, ठीक है। 2000 तो तहा जात, 200 हम आ जात। बात सही कहा था यार, का बताई, ये जान ला टेंशन से न खवावत है न पियावत है। अब तो का करी यार? पियावे से याद है, हम तो कहते चला हो ही जाए आज। 200 रुपये तोरे लगे हइये है, मौक सही कहते यार, अगर एक पैक मार ले तो गम भुलाई जब, आओ चली यार। 75 ही लीन जाए ना। हाँ ठीक है, चला सस्ते दाम में अच्छा काम। और का, चला। चल भैया।